चुम्मा वाली ओढ़ना बने, मेरा दिल लेके तू तो कहाँ चली। साहेब! हाँ। शुरू रखा था। हाँ, हट जा, हट जा, हट जा। डाकू, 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 डाकू। डाकू हलिगा। साहेब। हम ई बताओ कि शमशेर डाकू जौन है, हाँ साहेब, हाँ। इनका जौन है पकड़े कोनो जौन है जुगाड़ बनक नाही? साहेब, हम जाल बिछाए ही। हाँ, आज उनका जाए न देबै। मकरी वाला जाल नाही, बिछाए जो मछरिया मारी जात ना, वही पकड़े, वही लेके आए ना आज हम। कौनो चील कौआ ना है वही कि जौन है तो हम फंस जइहैं। और जाल बिछावे तुहे चाही? जाल बिछावे के ना, मतलब पुलिस का जितना अपने जौन है डिपार्टमेंट के जितना वो है कांस्टेबल, हाँ। सबका अलर्ट कर दिया, सबका तबे जाल बिछाओ, तबे पकड़ पउबा, नहीं तो कटिया और मछरी वाला जाल ना। अरे साहेब, भाग जइहैं जलवा कूद के, वैसे रहे जलवा लाग रहे तो हिरे खेदा जे, वही पकड़ लीन लपसनी। चला, अगर पकड़ लीन जे ठीक है, कोनो दिक्कत ना है ना। हाँ। हम वो जौन है मतलब इंस्पेक्टर से वो बन जाए जौन है हाँ साहेब। आज जमतो वहाँ साहेब एकदम। अरे जमका, आज मेहररुआ क्रीम पाउडर लगवाए है। हमार मेहररुआ कल का पोते रही। अच्छा। हाँ साहेब, चला। जाना था साथियों, आज जौन सबसे बड़ा सेठ बाय, ओकरे खिया डकैती डाले का है। जितना माल, जितना सोना चांदी है, अगर ना ले लेबा, तो आवे वाले समय भूखे मरे पड़े। ठीक है? ठीक है, का है भाई साहब? अरे खान साहब, सुना। हाँ। अरे तुमका सबसे आगे इनका सबका लेके चले का है। हाँ। का है कि सबसे ज्यादा उम्रदार और जानकार तू हा। हाँ। और सुनता हा? हाँ। पुलिस पीछे लागी है। हाँ। और पुलिस गहरा जाल बिछाया है। हाँ। हमें तुम्हें इतनी चतुराई से नांगे का है। जाल बिछाया है? हाँ। कौन सा जाल बिछाया है? भगवान, अपन सैनिक वाला जाल बिछाया है। अरे सरदार, कोहड़ा बस का ना बकरी लीलो। हाँ, वो बकरी के बस का कोहड़ा लीलब ना हटे, कैसे यार पगलाना? कैसे, कैसे गैंग में ले ले अपन? तू सब बहस ना करा, तू सब बहस ना करा। ए साथियों। जी सरदार। अरे सरदार, वैसा कुछ ना कर पाए, टेंशन ना लिया, चलो बस, चलो। चला। रास्ता देखते हुए रास्ता कहाँ गया है? ये सब घर ये ना है, कटवा, हाँ? कटवा मारो। चला। सरदार। हाँ। अरे हम थोड़ा चला थक गए, चला कहूँ ऐसा। का हो चुन्नीलाल? हाँ साहेब। कैसे जौन है ठिकाए, कुछ मिला उला कि नहीं? साहेब, हाँ। आज इतने तेज खेदे रहे ओका ना, डकुआ का। हाँ। उ साला ठीक मुसरी के बिल रही, वही घुसाई गवा। अरे यार, डकुआ मुसरी के बिल में कहाँ घुस जाए? तू चूतिया पंथी वाली टहल करत है। यार, वही वही कहीं गवा साहब, ओकरे बाद वहाँ अंतर्यामी होई गवा, तो वही जनबा कि वही मुसरी के बिल में घुस रहा है। तबे हमला भगवान के पूजो बहुत करत हो। और का, भोलेनाथ के पूजा करत हो। महाकालेश्वर के? और का? अच्छा। हर हर बम बम भोले हाउ। हाँ, तब हार बच जाता है। चला साहब, चला, अब देखा जाए फिर। हे साहेब। हाँ। चला वही वजह देखी और सबे सथियन जतना होता वही जौन जलवा बिछाए वही लगाए ही। अपन चला जाए वही कहीं। अच्छा, चला, ठीक है। हाँ, चला साहब। चुम्मा वाली, चुम्मा वाली। मनई मन मुनक्का, मनई मन छोहारा। साहेब! हाँ। हाँ, हट जा, हट जा। हट जा। डाकू, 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 डाकू। डाकू हलिगा। कहाँ? अब डाकू रहा। फेरो करी? कुकुर आ यार। साहेब, हम डराई गए साहब, ढियर के तक उठाइया। अरे तुहरे देखावे वैसे करत। अरे साहेब। चला यार, देखा जाए कहूँ, बच गए साहब। साहेब, हाँ। आगे तू चला, तोहार ज्यादा तनख्वाह बा। हमरे लगे तीन ठे धारा बाटे, एक्के मेहरारू बा साहेब। एक्के मेहरारू है? हाँ, तीन के धारा बाटे साहेब। लेकिन हम मेहरारू का अकेला ही। हाँ, साहब, सांस फूले लाग साहब। अरे यार, चला देखा जाए। मर जाओ जे साहब, सरकार पैसा थोड़ा दे। हाँ, सरकार पैसा न दे, लेकिन इनामो तो रखा है ओके ऊपर। ऐसे काम ना चले बैठे, जानता हा? पठान। हाँ। तमकुइया बनाओ तो। बनावत है सरदार, तमकुइया तुम्हें आज खवा दियो। आज सरदार को खवा दी जाने। पठान, या चीज बताओ। हाँ। अपने सबके जौन घोड़वे रहे, ऐसे पैदल चलत चलत तो हाथ गोड़ पिराता है, घोड़वे रहे का होइ गए? वो तो सरदार पिछली डकैतिया मार डारा गे। हाँ। हाँ। सब मर गए? सब मरि गए। तो कौनो भाई इंतजाम करा, हाथ गोड़ पिराता है, जानता है। सरदार। हाँ। एक काम है। बताओ। बहुत सही है, जौन ये गुखौआ सियार वह रहत है। हाँ। सियार, सियार। हाँ। उन्हें पकड़ लाई। हाँ। ना खाना का टेंशन। हाँ। कौनो टेंशन नहीं। अरे, वहाँ पे बैठबा कैसे तू? टंगिया बटुअर के बैठ जाया। का बताई? तो भाई जौन जौन प्लान आता है, बताओ। सरदार। हाँ। जो पानी से नहाता है, लिहाज बदलता है। और जो पसीने से नहाता है, वो इतिहास बदलता है। इतिहास नहीं, भूगोल बदले। अरे तोहरे तो भाई से बहसे करत रहबा कि और कोनो कार्य करबा? सरदार, तमकुइया खा। तमकुइया तो खाबे करबे। सरदार, मऊ दे दिया। कोई के दे दिया, नसाए तबे काम करे बुद्धि। सरदार, बंदूकिया कहाँ है? वहीं रखबे करत हुआ है। कहाँ है वो दिखाती है? कहो, गोली का आवाज सुनाई पड़ते कहूँ? सुनान तो जरूर। तू ये अड्डा छोड़ दिया जानता? हाँ, चला उठ चल। हाँ साहब। लट्टुइया तो है गिर गए। हाँ? अरे वो लट्टुइया ना। साहेब, हाँ। लट्टुइया ना, हमारे एक अलुइया गायब होइ गई रही। अच्छा। टूटी रही है। हाँ। हाँ, संझवा लग गया, बहनों बजे से बेचे, उमन भूजत रहेन। हाँ। अगिया मा। टपटवा में गिर गए। हाँ। तब पाया ना खाए का? पाया नहीं यार, तबे तो आए नहीं यार। हाँ। भूख लाग रही बहुत तेज, तबे गोहरा। अच्छा, अच्छा। जाल बिछाए चला। अच्छा, बंदूकिया वहाँ गिरी है, बंदूकिया उठाओ, चला चली। चला। लड़ाई। उलट। का जाने कैसे जो ना है, तुम्हें पुलिस में भर्ती कर दे, का जाने की। अरे साहब, मेरी गोली लागत है। अरे यार, गोलियां चुक गया, कारतूसिया देते हैं। कारतूसिया? हाँ, दिया, दिया, जल्दी दिया, कारतूस दिया। अरे लिया, दगावा जितना मर्जी हो। जल्दी दिया, जल्दी दिया। सरदार, वो आवत है। अरे यार, ई कारतूस कहे रहन तुम्हें। तो? अरे बंदूकिया में कारतूसिया कहे ही। वो तो भुलाए गए घरे। अरे यार, अब कैसे होए? या देखी, कुछ चुनो ना है ना हमरे लगा। अरे चुनवा ना है, कारतूसिया मांगे रहन। ढो, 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 ढो। का भाई करता है? साहब, गोली मारते देखा ना ना। गोलियां एको चलतो है, मुँह बोलत है। अरे साहब, वो एक्टिंग यार, झटका लगाता देखा था। गोलियां निकलती है। और का? अरे कैसे है तो पैंटवा फट गया? ये गोली लाग गया तो ना पता है। अच्छा, गोलियां लाग गए? और का, अंदर हो गया, ओका बिहान डॉक्टर के सर्जरी छेल के हम। अच्छा, अच्छा, अच्छा। ढोल, ढोल, ढोल। हाँ, मारे रहा, मारे रहा। अरे, हाँ। ऐसे टेक लिया रहा दिया। अरे, ही हम कुर्सी ना ठार गई। काहे मारे तो देबा? हाँ, मारा, मारा, मारा। तो हाँ, पिस्टल ये कहाँ गए? पिस्टल ये हमारा दौड़त में गिर गया यार। तो तू ही जवाब दे। मारा, मारा, मारा। मार तो साहब, देखा, वाह, गिरा ठवार। हाँ। हाँ सरदार, फोनवा रखा, अब मरे वाला ही अब। बहुत मारक ताव करत रहा, पिस्टलिया तो ले ली, इसके मार पिस्टलियो गिर गई। साहेब, हाँ। मोबाइल पाई गवा, गवा, या। मोबाइल पाई गवा। हाँ, पकड़, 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 एका हिसाब में नहीं देंगे। हाँ। ये दाव मार दी सारे गोली। बहुत बड़ा बड़ा जंगल है सारा रखा है, हाँ? हाँ, जंगल में अरे कहाँ है? सारे। एक साथी मरी गा। साहेब, दो जने होई गए। दो जने होई गए। हाँ। अब हमहू तू पाई जाओ दे इनाम। हाँ। अब बन जा, साहेब, हमहू हवलदार से इंस्पेक्टर होइ जा। हाँ, इंस्पेक्टर होइ जाओ जे, इतना देखा है, कट्टा ये सब बरामद कर दीन गा है। साहेब, ये हमार चिट्ठी दे दा हमका, हुआँ हमरे यहाँ बहुत भेड़हा है। भेड़हा है? और का? ले ले, का करे का, बता दे, हुआँ पिस्टल रहबे ना अब है। हाँ, हाँ, साहेब। साहेब, भाग आए। साहेब, भाई, जान है करे। जान ही है। हाँ, जाए, लेकिन साहेब, मार दिया, ठीक, इनके सामान अब मार दी। ऐसा देखा। तीन ठौरे खत्म। अबे दुइ जने बचा हैं सरदार, और एक ठौर उनके वो जौन मुल्ला वाला है। हाँ। हाँ, ओका देखे रहन, उहे हमका दौड़ाए रहा, रपटाए रहा, उठाए जौन है, कह रहा कुकुर है बैठा है। हाँ, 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 हाँ। वो कुकुर ना रहा। हाँ। हाँ, उहे उज्जर उज्जर देखात रहा टोपिया ओके। हाँ। और का? हमने को कटही बिलारी है। अरे साहेब, तू हमें मारे हा। चला। चला। साहब, हम आपका, अपने आप का सिलेंडर करते हैं। साहेब, हाँ। इनके घरे जो सिलेंडर रखा, कहता हमारे घरे सिलेंडर ले लिया सब। अरे, सिलेंडर ना कहत है, वो जौन है सरेंडर कहत है। अच्छा, देखा साहेब, कुछ रखे ना, ना। अरे साहब, कुछ ना, ना। इनके सब पे कोनो पता ना। हे साहेब, बहुत कारतूस रखे है। कारतूस रखे है? हाँ। एक सब बरामद करो तो। निकाला। ये तमाकू गुटखा है साहेब। हाँ। लेकिन इनके पे कोनो विश्वास ना है साहेब। हाँ। ये सब तमकुइया में जहर मिलाए रहत है। अच्छा। हाँ, कब उठाओ? ये कह रहे थे, को दे, छुआ ये सिलेंडर करे, मतलब इनके ना है ना। हाँ। हाँ। नहीं साहब। बहुत बेकार आदमी है सब। और साथी तो आगे, आगे लगे सब। साहब, सरदार जी बचा बाटे, लुकान है। कहाँ लुकाना है? हैं? कहाँ लुकाना है? अरे, यहीं लुकाना है। बताओ ना, तू को मार देबे हम। बता दे है, नहीं तो हम तो है कहीं पिस्टलिया कहीं मारब, निचवा कहीं निकरे मुहा कहीं। नहीं सरदार, ऐसा ना करा कि हम बताओ तो हाँ, चला। सरदार वहीं है। चला, चला, हाँ, चला, तो चला। हम सजा कम करा देबे। चला, चला। हम तो कल ही बताओ, मिल गए साहेब। तू तो जवान बहुत छुपा रुस्तम निकरे। आ जाना। आ जाना, आ जाना, नहीं तो पिछवा कहीं डारब, आ मुहा कहीं निकारब। हमार कोनो गलती ना साहब। का गुंडे बना बिना दुकान साहेब। में? हाँ। साहेब, हमार कोनो गलती, ये देखा, ए, भाग। दाग दिया, दाग दिया, दाग दिया। बहुत है? ये डकैतिया डाल रहा, जो कंप्लेन आई रही, हमें तो लगा। अच्छा। हाँ। बहुत जौन है, यहर वहर छुपा रुस्तम निकला है। हाँ। आज हमो तो आज लागत है, एसपी का इरादा आज पूर्ण हो गया। साहेब, हमो तोरे बराबरी होइ जा। या। टेंशन न लिया, तुम्हें फिर से घर जा। बसा ना है, मंगता पहले पहुँच गए। इनका गोली मार दी? मारा ना यार, चला इनका अंडर कर दीजिए, ओके बाद इनका सबका मार के जो ना नहीं साहब, कुछ रुपया मिले, हम दे देंगे। हाँ, तो रुपया मिले, तू का सरकारी खजाना रुपया सरकारी खजाना मिले। खान, खान हमरे साथे गलती के है। अरे साहेब, इनका गोली मार दी। ए, गोली मार दे। अबे, जियत रहा। साहेब, अपने तोरे लिए कोनो सबूत है नहीं ना। इनका थाने के लिए चला जा टांग के, लाश का। एक काम करा, एक गोड़ तो पकड़ के तू घेर रहो, एक गोड़ हम घेर रहे। हाँ, पकड़ा साहेब, एक गोड़। हाँ, एक गोड़ पकड़ तू घेर रहो, एक हम घेर रहो। का खाए रहे सब? चला। हाँ साहेब, बहुत दूर रहा। ये तो यार इतना वजन है, चलबे करे।